जब जब बहारू आंगनवा हो सखी, खनके कंगनवा। लाई के देहली सजनवा हो सखी, खनके कंगनवा। जब जब बहारू आंगनवा हो सखी, खनके कंगनवा। देखी कंगनवा जेठानी जरी जइली, सासू ननदिया के मुहवा फुलैली। हाँ, देखी के कंगना जेठानी जर जइली, सासू ननदिया के मुहवा फुलैली। सबही के बदलल बा मनवा हो सखी, खनके कंगनवा। सबही के बदलल बा मनवा हो सखी, खनके कंगनवा। जब जब बहारू अंगनवा हो सखी, खनके कंगनवा। लाई के देहली सजनवा हो सखी, खनके कंगनवा। का रे मंझली, गोबर हियाँ घर में डारे का, का पथनौर लगावे के, तो हियाँ लइके चली आई। अरे बड़की जीजी, सुना गौनई कहत रही, तो हमहू चली आन, हमरे रहाइसे नहीं बे, गोबर उठावत उठावत जाई थे पथनौरे में लइके। हे बड़की दीदी, आज गुड मॉर्निंग बहुत अच्छी भई हमारी पंचन का। का बहिनी मोरी, अरे यही खुशी का सीक्रेट राज तो बताओ, काहे मारे खुश रहा सब जनी? अरे बड़की दीदी, तुमका पता ना हुआ तो हम बताई दई। काल ही चंपा बहिनी के फोन पर बतलात सुना है नंदोई जी से। हाँ बड़की दीदी, हमहू सुना है। अच्छा, तो का कहत रहे नंदोई जी? हे बड़की दीदी, नंदोई जी आवे वाले हैं चंपा चमेली बहिनिन के दोनों जनन के हीस बैंड, और लई जइहें आने के आज, समझो हमार पंचन के सेवा से छुट्टी मिली। चलो बढ़िया है, अपने घरे रहे, बढ़िया ही है। गर्मी मइहाँ एक पंखा है, हम पंचे रात मइहाँ लगावे के नहीं पाइत उनके पंचन के मारे। अउ का नहीं तो बड़की दीदी, जौने दिन चली गई ना, वही दिन समझे भर्राटा हमहिन लियाब। काहे छोटका, तुम लिया हो का? तुम्हारे नाम पट्टा है का? भर्राटा लगा, तीनों खटिया लेन से डारे और बुढ़ंचा के डारे, सब जने सोवा जाई। हाँ, बात दुई जनन का सही है, केहू का अलग अलग ना दीन जाई, एक भर्राटा लगा, चार खटिया लेने से डारो और डार के अपन सोआ सब जनी। ए बड़की दीदी, फटाफट काम कर लीन जाए, आ अइहें नंदोई जी आने, आ फटाफट खाना पीना बनाए लीन जाए, विदा कर दीन जाए दुई जनन का। चलो फिर ठीक है। का नानी वाली स्टैचू बनी खड़ी है सब जनी, काम धंधा नहीं सपर रहा कहूँ से? अरे बुढ़ंचा, का बात कह रही हो? हम पंचे आज जल्दी उठी गए, सबेरा में 7 बजे देखी नहीं रही। एक जनी गोबर फेंके जाती है, एक जनी झाड़ू लगाए रही, एक जनी बासन मांजे जाती है। हाँ तो वो ना तो कही का है, बतकही तुम पंचे ज्यादा कर तू सबेरे सबेरे, हैं? फटाफट काम करत जाओ, आज हमारे दुई दुई दमाद आई हैं। और मोटकी तोय, हमसे हाथ पैर जोड़ी के जबरिया न मनवाई लिहिस काम करे खातिर, तो काम कर ले आदमी की तरह से। हाँ, तोरे दुई दिन नंदोई आए रहे, नीक नीक खाना पानी बनाई लिहिस तई ढंग का। अरे सासू अम्मा, टेंशन न लियो, अब तुम परमिशन दई दिया हमका सब काम करे खातिर, छोटका के हेल्प कराओ मंझिला हुनके। अब देखे कितना नीक नीक हम खाना बनाई थे। ए बुढ़ंचा, तुम टेंशन न लियो, ठीक है? आज इतना नीक नीक खाना बनाई दीन जाई, बढ़िया बढ़िया तैयारी करा जाई। आज हमारे नंदोई आए रहे, आज तो बड़ी खुशी के बात है। जौन है कि बुढ़ंचा, तुम जाओ, खाली बैठा जाए, आज हम पंचे फटाफट दौड़ दौड़ काम करबे, तुमका शिकायत का मौका ही ना दियावे। नाश्ता में कौनो नीक नीक कुछ बनाई दिया, खाना में हम जाइत है। ए बड़की जीजी, फटाफट काम करा जाए, नीक नीक नाश्ता बना, नीक नीक खाना बना, आ जल्दी जल्दी खवाए पियाए के दोनों नंदन का विदा करत जाओ। एकदम सही कही छोटकी। जाए अच्छा, हम गोबर पाथी आई जाए, फिर हमहू जाए जाए हाली हाली बासन मांज जाए। देख ले छोटकी हमसे पहिले निखरी गई। चला हमहू झाड़ू बहारू हाली हाली कर ले, फिर नहाए धोए के नाश्ता पानी का तैयारी करत जाई। सासू अम्मा यह तो बताऊ भाई नहीं भाई का बनाई कहीं नाश्ता में है। चलो आज नीका नीक आइटम बनाई लई। जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा। ऐसी लगाई लई फटाफट सफाई कर लई। दीदी रे, आज तो जीजा अइहैं नीक नीक बढ़िया, तोहिका सजाए संवारी दियाबे। हाँ, अतने दिन बाद अइहैं, देख के लट्टू होई जइहैं तोहिका। तोरी तो मनसा आई, तोहूँ कहिया नीक नीक हम सजाए दियाबा। वैसे दीदी एक मजे के बात बताई। हाँ चंपिया बोलू। दीदी रे, काल्हि अम्मा कहत रही कि दूनो दमदा अइहैं, आ नीक नीक बनवाई दियाब, आ नीक नीक नाश्ता बनवाई दियाब, नीक नीक खाना बनवाई दियाब। त हम अम्मा से कहन, "ए अम्मा, अतने दिन बाद तुम्हार दूदी दमदा अइहैं, आ ती पैंट भूसट ऊसट लई दिहौ। हाँ, थोड़ा दमादन का दई दियो कुछ, त हमारी पंचन के शान शौकत बढ़ी जात है।" त का कहिस महतरिया? कहत रही ठीक है, बनवारी भैया से कहि द्याबै, एक एक पैंट शर्ट का कपड़ा दूनो दमदन का दइ द्याबै। आ दीदी रे, हम यहाँ कहेन कि भौजी उनसे ना बतायो कि हमका पंचन का आनै आवत ही कि खाली हियाँ जौन है घूमै घामै आवत ही। ई त बात बिल्कुल सही कहे, नहीं अबहिने से जान जइहैं भौजइवा लोग कि हम पंचे जाए वाली नहीं, त फिर कुछ बनइहैं चुनइहैं ना। देख दीदी कतना होशियार हएन हम। अम्मा, हम टट्टी जाबै। या हैजा कटाओ हग्गना पदना होरी, जब जब बातें करब नीकी नीकी तब तक इनके टट्टास लागत है। जा दीदी लइके बैठाए दे जाए वैसी कुरिया कहती नहीं तो ये बहिने फिर हिये न कर लिए। अब चल खड़ा मुँह का ताकत हियाँ से निकर जल्दी से। ये अम्मा, वही के बहुत जोरन से लागे रही तो हम कहा ना जल्दी से लई जाए मौसी के लगे। नहीं, नहीं, ठीक करे बेटवा, अबे नानी का है ना टकलुआ। हमसे तो छोट है ना अम्मा वो। बाबू। हाँ नानी। अम्मा री, नाश्ता वास्ता बनवाए रही कि नहीं? हाँ बिटिया, नाश्ता तोहार भौजी लोग बनाए रही, खाना नीक नीक बनावे कहि दीना, टेंशन ना लिया। कहाँ का गए चमेलिया? हगनवा का लइके गए, टट्टी लागी रहे, वही के लइके गए बैठावे दीदी। अच्छा, अच्छा। बेटवा रे, ओ बेटवा, का जानी उठा कि नहीं हमार बनवारीवा? उठी गा होई अम्मा, कामे पर जाए के काम बैठई रही। का आए अम्मा, बोलाए हैं? हाँ बेटवा, बोलायन है। बेटवा रे, आज दून्हा हमार दमाद आई हैं, तोहार जीजा दून्हा। तो बेटवा हम कहित रहन कि बहुत दिन बाद आए रही हैं, और जौन है कि अपने घरे आए, तो एक एक पैंट और भूसट का कपड़ा अपन दुई दमादन कहिया दइ दीन जाते तो। अरे भगवान, एक तो मालिक हमार पैसा नहीं दीस ई महीना का, अब हम का बताई। जब से दोनों बहिनी आई हैं घर मा आइटम पाइटम, आइटम पाइटम बनी रहे, खर्चा खराबा बहुत होई गवा। अब हम कपड़ा कहाँ से देवाई? का कहा था बेटवा, काहे सोच विचार मा लगाए हैं? अरे नाही अम्मा, ऐसी कौनो बात नहीं। चलो अच्छा, जब लौट के अउबे संझा तई, अबे तो रुकबे करिहैं जीजा लोग आ गई हैं तो लौट के अउबे संझा तई तो लइ अउबे वैसी से। ए मामा, हमहू पैंट बुशर्ट लियाबे। हाँ, हाँ बेटवा, बाबू, तुमहू का देवाए दिया है मामा। ए बेटवा, बनवारी बेटवा, आठ चंपा के लरिकवन का इहाँ लइ आयो, आठ जोरी कपड़ा जौन है कि चमेली के लरिकन का लइ आयो। आए, जौन है कि चंपा चमेली हिनका साड़ी धोती तो हम बाद में दइ द्याबे। अपन जाते हैं तो लरिकवन का लइ आयो। हे भगवान, अपने समस्या हम कैसे सुनाई अम्मा का इहाँ? इनका खुदे सोचे के चाही। महीना भर से परे हैं सब, खर्चा में खर्चा, खर्चा में खर्चा, ई घर का बढ़ा परा है। अब का करी हम, का न करी, उधार सुधार लइके अब हम कपड़ा लाई। चलो, दुई बहनवन का लाई आई, तब लरिकन का आठ आठ जोड़ी, 16 जोड़ी लरिकन का होइगी। मामा, हमरी खातिर कपड़ा लइहो ना? हाँ, हाँ, बच्चा लइके आई है, काहे ना तोरी मामा। लउबे बाबू, लउबे कपड़ा। अच्छा अम्मा, हम चली तो जौन है कि हमका देर होती, फिर लइके अउबे संझा ताई। हाँ, हाँ बेटवा, जा नाश्ता पानी कर लिहे तो जाए काम पर। ठीक है अम्मा, ठीक है, नहाए का है। हे भगवान, अम्मा हमार किंचा सोचतउ नहीं ना। करि आवा बेटा ना टट्टी। हाँ अम्मा, करि आवा। हैजा गाड़े लरिका आठ आठ ठई, कौनो टट्टास लाग, कौनो मुतास लागे, बैठे नहीं देती। चली टकलू, हम तुम खेली चले। अब जाते नहीं बाहर खेल खेली, यहाँ का घुसिया बैठी है। नाश्ता पानी मिली जाई, बोलावा जाई। आ भैया, जल्दी जल्दी आ, खेला जाए दुआरे। सही नहीं अम्मा, हमारे जू कचाए जात है जू। अरे छोड़ दीदी, का दिमाग खराब करत है? जीजा इहे नीक नीक बढ़िया धोती साड़ी पहिर लीस, नीक नीक मेकअप कर द्याबे तोर, आईलाइनर लगाए द्याब, मस्कारा लगाए द्याब, लाली लगाए द्याब, बुंदी लगाए द्याब, नीक नीक आज तोर मेकअप कर द्याबे। उ का कहा तो जौन लगावा जात है फेस पाउडर, उ लगाई द्याबे, आ फेस वाश लगाई द्याबे। अब का कहा था ना दीदी, उ जौन गाले में इहे लाल लाल थोड़ा लगावा जात है, उ का कहा थी, उ का बिलेस कहा थे, बिलेस करा जात, जौन बिलेसिंग, उ कर द्याबे। आज हमार जीजा देखिहैं, त कम से कम कहिहैं त के सजाइसी, जब पूछिहैं त बताई दीन जे तोहार साली सजाइसी। हाँ। देख रे अम्मा, ई चंपिया का बतलाए रही। हाँ तो और का, दमाद अइहैं, दमाद के सामने नीकी नाकी बनी के तीनी खड़ा और का, जाने तब मइके खवाई पियाई द्या खाई तो। ए बड़की दीदी, थोड़ा चेक करके देखी पकौड़ी कही बीती बनी है। कर लिया चेक, लेकिन सासू अम्मा आई जइहैं, देख लिया है तो बरबरइहैं। अरे कहूँ नहीं आ रही, बुढ़ंचा अपनी बिटियन के लगे बैठी दांते फाड़े। वैसे एक बात तो है बड़की जीजी कि बुढ़ंचा अपनी बिटियन के, अपने दमादन के सेवन में कौनो कसर नहीं रखती। इतनी मयारू हैं, इतनी मयारू मिले के चाही महतारी, एकदम जीव देती बुढ़ंचा। भले हमका पंचन का नहीं, हम तो पतवाहै आइन सब जनी, लेकिन बिटियन के एकदम जीव देती हैं, जीव। और का नहीं बड़की जीजी, एक हमारी पंचन के महतारी, तउन चले जात कुछ निखारे ना निखारे। मिले तो बुढ़ंचे की तरह अगले जनम में महतारी मिले, अगले जनम में बुढ़ंचे हमार महतारी न बने, सास न बने। अरे तो माना तो बहिना तुम्हारी महतारी नहीं है, तुम्हारे सासे के रूप में है, अम्मा ही आई हैं? मानत बहिन महतारी नी। नाही, नाही बड़की जीजी, अबे त सास है, आ सास एक पतवाह का दूसरी नजर से देखत, आ बिटिया उनके होई त हमहू कहीं तना सेवा पानी होते। अउ का त नहीं बड़की दीदी, चला चंपई चमेली उनके बहाने सही, जौन है कि नंदोइन के बहाने सही, इतने आइटम साइटम तो खाए के मिल जात ही, आ नहीं तो बड़की दीदी, अबे जहाँ चली जइहैं चंपा चमेली होरी, देख लिहे बड़की दीदी, मरजाल की बुढ़ंची कुछ बनवाए लिए, फिर कही तेल नहीं, नून नहीं, ई नहीं, ऊ नहीं। अउ जब तक बिटिया दमादन के सेवा करे के रही, घर मा सामान ठसक ठसो ठस भरे रहत है, मरजाल की कौनो चीज के कमी होई जाए। उ तो है नी बड़की दीदी, बिटिया दमादे खातिन तो बुढ़ंची आपन जू दिया था जू, हमरी पंचन के खातिन मरजाल की कुछ लाए लाए दे दे के खाए पी लई। हाँ, हाँ, घुघुट्टा है, भूखा नहीं तो मारी तो तुमका। सासू अम्मा आई गई, आ लिहे लिहे प्लेट जुटी बैठी, हम पहिले न कही तरह न। अब का रे, प्लेट लिहे खातू रहे? अरे हमार दमदा बिटिया सब पारिया है, लीले बैठी गई। बनावे ना सपरी दोनों जनिन से, हैं? मोटकी के परमसीन दे दीना काम करे खाना बनावे का, तब मोटकिन का जुटाया। का कहतू सासू अम्मा, बिना नंदोइन के नंदन के बिना खवाए जौन हम पंचे कैसे खाए लेब? हम पंचे देखी तरहन चिक्क करी तरहन आँखिन से कि भला लाली लाली पकौड़ी फुलौरी बनी है कि नहीं बनी है। आ कहूँ कच्ची कुच्ची होई जाए तो बड़की दीदी से कह दे और फ्राई कर लियो, नहीं तो नंदोई जी आए नहीं है कही है कि देखो कहीं बीत का खाना बना है। हाँ, हाँ, बुढ़ंचा वहाँ तो करते ही रहन दुई जनी प्लेटन में चिक्क करी तरहन चिक्क। हाँ, मैनेजर आई ना चिक्क करे वाली, दुई जनी मैनेजर बैठी है चिक्क करे वाली, जज बनी है जज। देख लिहा बहिनी, हम कही तरहन पकड़ी गई हैं। तुम पंचे हियाँ कानी गया करतू है, कोर्ट कचहरी में जज बने के चाहत रहा भाई, अब जजगिरी करे चली, चिक्क करे चली, चिक्क। अरे सासू अम्मा छोड़ा ना कुली बात, उ का है ना, बड़की दीदी नीक नीक खाना बनाई नहीं देखा, जौन है नंदोइन की खातिन बढ़िया है। तुम का बढ़िया बताइए नानी होरी, बड़की पतोहिया का बनावा हम कहियो खाए नहीं ना। तुम दुई जन से सुंदर नीक और टेस्टी खाना वहाँ ही बनावत है, ठीक है, शुरू से। तब का, यही तो बड़की दीदी कही हम पंचे जुटाई, हम पंचे जब नीक ही नहीं बनाई तो का करी हम पंचे खाना बनाए के। बड़कवा दमदा आए गवा, लेके आवा जा नाश्ता पानी। ई का बड़की दीदी, अबे तो बड़का दमाद आए, छोटका उबे नहीं भए। अरे तो अलग अलग आई है का, वहाँ दुई जने सलाह बनाए के आई हैं। तो का करी बड़की दीदी, नाश्ता पानी ले चली फिर? एक जनी जौन मिठकईवा बरिया लिहे जाओ, एक जनी पकौड़ी, आ हम लेके आई थे चाह। ठीक है बड़की दीदी। अरे कट्टो गिलहरी छमक छल्लो नंदो, भौजिन का ऐसे ना तड़पाओ नंदो, भौजिन का ऐसे ना तड़पाओ नंदो। जहाँ जा जल्दी, नहीं तो सासू अम्मा फिर आई जाई, हम चाह लेके आए थे। जाई थे, जाई थे बड़की दीदी। चली हमहू जल्दी चाह एक कप चढ़ाए दई, तो उनका लेके जाई बनाए के। अउ साली साहिबा, लरिकवा कहाँ का गए सब तुम्हारी? अरे जीजा, अब कहिका कहिका सम्हारी, आठ आठ ठई हमार लरिका हैं, आठ जौन है दीदी के, आठ हमरे, 16 16 तो लरिकवा हैं, सब बाहर खेलत, कहिका कहिका लइके बैठी सम्हारी। हाँ, उ तो हइये ही हैं, कहिका कहिका सम्हारे। ले आओ रे, पानी वानी ले आओ। कही तरहन दीदी तो वही का तैयार कर दे, तो तैयारे नहीं भए। का तैयार हुआ कहिया वही मा, जब हमका कहूँ जाइन का नहीं ना। नंदोई जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, सरहा जाओ, ठीक है? हाँ नंदोई जी, हम तो बढ़िया हैं, बस तुम्हरे वनौला रहा है। अच्छा, अच्छा, अब आए गए ना भाई, अब सेवा पानी करत जाओ। वैसे काहे का पकौड़ी यहीं बनाई डारियो? नंदोई जी, एक पियाजे के यहीं छानी नी बड़की दीदी हम आई, अब एक मीठे गुलगुला यहीं बनाई नी। नमस्ते जीजा जी। अरे, अरे, नमस्ते बड़की सरहज, नमस्ते। हले जीजा, चाह पी लियो। आओ जीजा, सब बढ़िया है? हमार सब बढ़िया बड़की सरहज, अपन सुनावत जाओ। बस कौनी तना पता लगाए लई कि कहीं लइके जइहें नंदन कइहाँ। और नंदोई जी, टेम निखार के आए होइहे बड़े मुश्किल ले मइहाँ। नाहीं, नाहीं सरहज, हमरे पास अब टेमे टेम है। खाए ले टकलुआ के बप्पा, खाए ले गरम गरम। ला हमरी बिटियन का दई दिया वाए साथे चाह पकौड़ी। नहीं अम्मा, खाए ले दे, परती बरता है ना, जब तक हमार परती नहीं खाए लिया, जब तक हम सब थोड़े खाब। अउ का नहीं, त हमार जीजा खाए लिए, त हम दीदी हमार साथे खाए ले अब। बड़ी परती बरता है, उ त हमहिन पंचे जानी थे कतना परती बरता है। घर में त कुत्ती हाव करती है, परती बरता बानी। खाए ले दमाद बाबू, खाए लिया। अरे सासू अम्मा, तुमहू खाओ। नाही भैया, हमरे घरे हमरे सामने दमाद बैठे, हम कैसे खाए ले जब तक दमाद बाबू ना खाइए? खाओ। त नंदोई जी, अपन जौन है कि कई दिन के टेम निखार के आयो, आज कहाँ लौटी जाओ? ये कैसा सवाल है पूछी रही रे, हैं? अरे सासू अम्मा, हम तो हंसाई मजाक करे तरहन। ऐसा मजाक पसंद नहीं ना, तिनकी तरह से बोला ढंग से, ई घर के दमाद आही। चुपाई मारब, जाबे करिहे, काहे का पूछे पछवारे के जरूरत, जइहे त न देखिहो का? बात तो सही कहे मंझिला। और बड़की भौजी, खाना में का का बनाए? तुम्हरे हाथे का खाना बड़ा लाजवाब रहत है। हाँ जीजा, खाना मा यहाँ जौन है कि खीर बनावा है, पूड़ी बनावा है, सब्जी बनावा है, दुई तरह का, और जौन है कि थोड़ा जौन है पुलाव बनावा है। अरे वाह, तब तो मजा ही आई जाई। और ये जौन है बड़की भौजी, थोड़ा बूंदी के यार रायता बनाई दिहउ। हाँ, हाँ भैया, बनवाए दीन जाई, सब तुम्हरी पसंद का बनवाए दीन जाई। अतनी आइटम कम है, अब इनका बूंदी का रायता बनावे चलाओ। जा बड़की पतोहिया, महाराजे के दुकान से 10 रुपया के बूंदी लाया, दमदे खातिन बनाए दे रायता। उ का है ना अम्मा, बिना रायता के हम खाना नहीं खाई थे इस समय गर्मी में यहाँ। नहीं, नहीं भैया, ठीक है, यहाँ गर्मी में यहाँ ठंडा ठंडा रायता आयता पी लिया तो। खा लिया जौन है जीजा, नहीं ठंडी हो जाई है पकौड़ी। अब का पता खाए पी लिए तो तैयार हुए के कहाँ चमेली बहिनी का। अउ काबे नाश्ता करिहैं, फिर खाना पीना खइहैं, तब कहिहैं कि तैयार हुआ चली। अब जा तुम सब जनी मुँह का ताकत हो, जाओ खाना के व्यवस्था करो जल्दी जल्दी फटाफट। जौन है कि गरम गरम पूड़ी निखार निखार दिया जाए, और रायता के व्यवस्था कइ ले रे पतोहिया, जा जल्दी से रायता वायता बनाई ले जाए। ठीक है सासू अम्मा, चल छोटकी मंझली चल खाए लिया। हाँ, हाँ बाबू, चिज्जी तो नहीं ला पाए ना भाई, दुकानी से देवाई दिया चिज्जी। अरे ले आऊ तू कुछ है, 10 रुपया के टाफिन ले आऊ तू, लड़िकवा खाई पी लेती। का करी, हम जल्दी जल्दी में चले आए हड़बड़ी में यहाँ। का करी, हाँ चिज्जी उज्जी ला के बिना मतलब का पैसा ऐसा ना खर्चा करा करो। पकौड़ी अकौड़ी बनी है घर में, खीर बनी है, पूड़ी बनी, लड़िकवा खा जइहैं सब, जौन की शरीर में यहाँ ताकत दिए वाली चीज आए। तुमका का लागत है मंझिला, आज जइहैं नंदोई जी लइके इनका चमेली का? अरे तो खाए पी लिए तो अबे कहबे करिहैं तैयार हुए कहिहैं, थोड़ा सबर करो, सबर का फल मीठा होत है। लियो, दुई जनी हियाँ खड़ी, मुआ रसोइया में यहाँ घर आई थे। का है बड़की दीदी? का खड़ी हो, हेल्प कराई लिए चले, गरम गरम पूड़ी खइहैं। अब बड़की दीदी बनाए के तो धरे पूड़ी झउआ भा। अरे तो अबे लड़िकवा है 16-16 ठे, उनके सबके, हमार सबके, आए घर में औरो सब जने, उनके खातिन, जौन है कि जीजा खातिन ताजी ताजी बनाए दीन जाई। अच्छा खड़ी नहीं हो तो हम जाइत रहन दुकाने, नहीं तुमहिन पंचे जाओ, एक जनी बूंदी का पाकिट ले आओ। बड़की जिज्जी पैसा 10 रुपया अब नहीं तुम्हरे जेबे में? नहीं बड़की जिज्जी, भाई हमरे लगे एक्कौ नहीं ना। कतनी होशियार बनत है। चल अच्छा ठीक है, ले आ जाए, जौन है कि बताए दी सासू अम्मा, बादी में दे दिया। कहाँ गई रे सब जनी? पतोहिया रे! लिया बुढ़ंचा त बहिने घोरावे लागी, अबे त रैता नहीं बनी का। आए थे सासू अम्मा, बस रैता बनाई थे। ले आवत जाओ खाना, मा दमाद भूखा होई। इनके दमाद भूख मराई आवा का? लागत खाना पानी नहीं पी के खाए के आवा। वारी मंझिला का फनी जुआ का मारे है। अच्छा जा बतियावन ना जा, फटाफट लइके आओ, देखो घोरावे लागी। अम्मा हो। हाँ दमाद बाबू, बोलो बेटवा। हम आने वाने नहीं आन तुम्हरी बिटियन का यहाँ। हमहूँ अबे 8-10 दिन के हमारी है छुट्टी कामे का, त हम कहा ला अपन ससुरारिन घूमी आई जाए, अपन थोड़ा नीक नीक भौजिन के हाथन का बनावा खाए ले 8-10 दिन। नहीं नहीं भैया, ठीक है करे, हमका पता है, बताइस है जौन है चमेलिया बिटिया हमारी कि अइहैं 8-10 दिन की खातिन घूमे घामे। हम अपनी बिटियन के वैसे अबहिने कहाँ भेजी, जब तक पूरी गर्मी भर छुट्टी उट्टी न खतम हो जाए लड़िकवन का। हाँ, तो वही कहा हम बताई दई। नहीं नहीं, ठीक है कहे दमाद बाबू, हमका पता रही ई बात है। तुमका पता है दमाद बाबू, एक अलीजा खान बिटिया, एक अपर्णा बिटिया, सब जनी कहिन है कि चंपा बहिनी, चमेली बहिनी कहिया बहुत प्रसंग करती हुई सब जनी। अब कहिन पूरी गर्मी के जब तक छुट्टी न बीती जाए, जब तक जाए न दिहो। अच्छा। जानियो जीजा, हम पंचे बहुत फेवरेट हन उनकी। अच्छा, त तई हमहू से मुलाकात कराए दिहो। कहीं मिलावा जाए टकलू क बाप तुमसे, कहीं मिलउबे अपर्णा बहिनी से। पतोहिया रे, खाना वाना ले आ निखारत जाओ। चा पकौड़ी खाए लिन पचि गा होई, ले आ जल्दी। लाई थे सासू अम्मा, लाई थे, 2 मिनट रुकी जा, बस बनी गवा है रायता। ए टकलुआ के पापा, तोरी खातिन आज बनवारी भैया जौन है, पैंट बुस्कट का कपड़ा लाई है, लड़िकवन खातिन कपड़ा लाई है। हाँ। अरे अम्मा, ही के का जरूरत रही मंगावे का? काहे नहीं दमाद बाबू, इतने दिन बाद ही आए हमारे घरे आए। ले जीजा, खाना लावा त गए, खा जाओ। यही में रायता धरा है जीजा, खाई लिया। बस जल्दी से कह दिए कि तैयार हुआ जाओ, आना ही आना, तब हमका तिनिक सलकुंती मिलाई, तिनिक समझे हमारे कलेजे में ठंडक ऊपर आई। अरे ठंडा रखा भाई, कहबे करिहैं, खाए तो लिए। खा लिया दमाद बाबू, खा लिया। खाना तो बड़की भौजी लाजवाब बनौती। वाह, का टेस्टी खाना बनाए है भौजी, बड़ा लाजवाब है। मजा आएगा भौजी, इतना लाजवाब खाना, और पानी इतना मीठ लागत है कि पूछा ना ससुरारी का। बस कही कही है कि तैयार हुआ जाओ हगनवा का मम्मी। जीजा, अब तो खाना वाना खा लिहे, पानी वानी पी लिहे, पेट भरिन गई। ना होते तो ई में ये खटिया वटिया बिछाई देते, रेस्ट करतू। का पता बहिनी कहिन दिए कि रेस्ट नहीं करे टेम है, अब हमका चलाई दियो जौन है कि अपनी नंदा का लइके आने आए ना। हाँ, हाँ, काहे नहीं छोटकी भौजी, जौन है यही खटिया में बिछाई दियो, गद्दा वद्दा डार दिया बढ़िया। सुना है कि पंखा भर हटा आवा है, तो वही कहिया लगाई दी, अब आराम करी, आराम से सोई जौन है कि। अब यही ठाईं परमानेंट हमार गद्दा डार दिया, 8-10 दिन तो रहबई करब अब्बई, वही पंखवा दई दिया, आराम से थोड़ा आराम करी 8-10 दिन। अब भौजी के बनावा नीक नीक खाई। 8-10 दिन? चलो करत जाओ 10 दिन सेवा। नंदई का कम रही तो नंदवई आए के बैठी गए। पंचा तो सोचा रहा चलो पंखा फ्री होई जाई, लगाए लगाए बढ़िया भर्राटा सोउब। का करी बहिनी होरी, हमार पंचन के पूरी गर्मी का दिन यही तना बीतिहैं बहिनी। हमार पंचन का तो सुख हइये नहीं ना, नंदोई नंदन का सेवा करे रहा पूरे गर्मी में। बाकी भैया बहिनी होरी, आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतावत जायो। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। अब बहिनी होरी, 2-3 दिन वीडियो नहीं आ पाई टेक्निकल इशू के कारण, तो आप लोगन से हाथ जोड़ के माफी चाहित है। तो बहिनी होरी, दिया जाए इजाजत, तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।